का जानी का सोवाई नहीं देती सबेरे सबेरे। तीन सबेरवै नींद आवत है। देख लिहा बहिनी होरी, आप लोग समझावत काहे नहीं जातू हमरी पतोहिया का? देख लिहा, हैं? 8 बज गए, अबहिन तक का सोए रही, मरजाल की चाह नाश्ता मिली जाए हमका बिना कहे। मटकी, ए मटकी। का सासू अम्मा, अरे कब्बो कब्बो होई जा, तबियत नहीं सही रहन, नहीं रोज हम 6 बजे उठ जाई, चौका बासन करके चाह चढ़ाई दई था नहाए धोई के। आज हमार थोड़ा तबियत शाम कहिया गड़बड़ रही तो सोत रही गए ना। कब्बो कब्बो तो एक्स्ट्रा नींद पूरा कई लिए दिन करो। जब देखा जब माँ दिमाग चाटे रहतू है। देख लिहा बहिनी होरी, देख लियो, कभी जबान लड़ावे लागी, अब बिगड़े लागी बहिनी, छोटकी मंझली के तरह यहौ बिगड़े लागी, अपनी देवरानिन के तरह। यही बहिनी के संस्कार कि सबेरे सबेरे उठ के सासन से जबान लड़ाओ, जबान। जबान नहीं लड़ाई सासू अम्मा, लेकिन हम वह सोचित कि कबो कबो तो आज हमार तबियत ठीक नहीं रही, यही खातिर सोवत रही गए ना। तबियत ठीक रहे और चाहे ना ठीक रहे, हमका सबेरे 8 बजे चाह मिल जाए के चाहिए, मतलब मिल जाए के चाहिए। फटाफट नहाओ धो, चाह बनाए के दियो, और चार ठे पकौड़ी निकाल लिया हमका पियाजे की। ठीक है सासू अम्मा, जाए था। कलुआ का दादी आवत, वहू खातिन पकौड़ी बनाए लियो। ठीक है सासू अम्मा, बनाए लिया सबकी खातिन, और दो चार जन का बताई दिया, सहेलिन का अपनी। होइगा का रास तोही का? बताई तो तोही का बहिनी हम? नहीं सासू अम्मा, हम जाई था, अच्छा बनावे जाई था। फटाफट बनाए लिया, तल लिया, फिर दुआरे बैठी घोराई दी। हम आई जाबे मंजन दतुन करे, 7 बजे से बैठी हुआ नहीं था। गई बुढ़ंचा, थोड़ा ओगा कई लई। हाँ बहिनी, थोड़ा ओगा कर लई, कई जन्नत बहिनी, थोड़ा ओगा कई लिया भाई, त शरीर फिट होई जाई। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो। एक दो, एक दो, एक दो, एक दो। अरे भौजी, ए भौजी, ओगा करतू है? अरे बच्ची गीता बहिनी, तुम कहिया आई गई अपनी ससुरिया से? बस भौजी काल ही गए रहे भैया होरी आने। अच्छा अच्छा बहिनी, और सब बढ़िया रहा? बतावा सखी का का भइल पहिली रतिया, बतावा सखी। ना पूछो भौजी का का भइल पहिली रतिया। अरे भौजी जौन मजाक करित रहन बहिनी। हे भौजी, हमार भौजी भेजी से थोड़ा काम से पठाई से। हाँ बताओ बहिनी, कौन काम? ए भौजी, कहिस रहा कि ब्लाउज दया ना तोहरे यहाँ, तो सिली गवा कि नहीं सिली गवा, जाओ ले आओ, जब का नैहरे जाए हमारी भौजी का। हाँ बहिनी, बस ई सी गवा है, बस तुरपाई करे का रही गए। अच्छा एक काम करो, कह दियो बस 1 घंटा बाद ही जल्दी से अपनी बूढ़ा का चाह पकौड़ी बना के दे दई, फिर एक बाद 1 घंटा में तुरपाई करके भेजाई दिया भाई हम। चलो बहिनी बैठा जा, अच्छा तुमहू को चाह पकौड़ी खवाई दे, नाश्ता कर लियो। नहीं नहीं भौजी, बस इतने बहुत है, बस यह ब्लाउजवा दियावे का है, बाकी हमका जाए दियो, चाह नाश्ता हम करके आन, हमार भौजी सवेरे उठ के बनाए दी सी। हाँ बहिनी, आज थोड़ा ब्यार हो गई, हमहू को उठे थोड़ा तबीयत ठीक नहीं रही। यह देखा, बैठ के हवे खड़ी होई के पंचायती करत है। अरे सासू अम्मा, बस ये बनौता है, चूल्हा बारी दीना है, बस ये चढ़ाई है चाय। अरे भौजी, जा जल्दी चढ़ा जा चाहवा, नहीं तो महू जब ना के हल्ला पाई जाई है, वो काकी बहुत गुस्सानी है। जा दुआरे बैठे जा, अबे 2 मिनट में ना चाहे आ गए तो तुमका हम बताऊबा अच्छे से आज। हे बहिनी, गई कि नहीं हमारी बूढ़ा? गई, गई। काकी तो गई, जल्दी जा भौजी, चाहवा चढ़ाई जा, बहुत गुस्साहिल हमार काकी। का जानी का करत पतोहिया, हमार बेइज्जती करवाई दई। अरे बहिनी, का करत तुम्हार पतोहिया? अबे तक का तुम्हार पतोहिया चाह पकौड़ी नहीं बनाई भे। हमार पतोहिया तो मिनटन में काम कर लियात, मिनटन में। देख तू बहिनी, अपन पतोह गलती करे है तो फिर अब का कही, कौने मुँहे कही इनका जवाब दई बूढ़ा का। पतोहिया रे, अरे अल्लाह, या चाह बनी गए हुआ तो। अरे सासू अम्मा, बस ई मूड़ बांधे लागे न है। अरे कैसे बनाऊ तू बहिनी, हैं? अतनी समय तो हमार पतोहिया सबेरे सबेरे चाह पानी नाश्ता सब दई के सब फिट फाट रेडी कर दिया था, बिना कहे। का यही नानी, जब जगावे जाओ तो जागी है, अब का कही निका हम? जब तुम्हार पतोहिया काकी सबेरे सबेरे चाह नाश्ता बनाई लिया था, तो कौन जरूरत हियाँ करे का चाह नाश्ता, तो करिन के आई होई हम। हाँ? बड़ी आई पतोहिया का तारीफ करे, दूसरे के बहुत मनई दोष दिए जानत है। हले चाह पिया अपन, अपन पकौड़ी लेके आई था। सही है बूढ़ा, कहीं बढ़िया जवाब दिहिस। का बहिनी, देख लिया तुम्हार पतोहिया कभी सुनाए के चली गई। अरे अब वही के बातन मना पड़ो, चलो चाह पियो। और ये हमार बिटिया सबेरे सबेरे, का बिटिया, काहे रोआवत है? हैं? ससुरे से आई वहाँ रोआवत आई, समझे में नहीं आवा कुछ। का बिटिया, हैं? का हवाई? अरे बताइए कुछ बिटिया, हमार दिल एकदम बैठा जात, धक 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 करत है। अरे मोरे बिटिया। का होइगा बिटिया, काहे रोआवा थी? कौनो दुख तकलीफ है का? पाहुन कुछ कहिन त नहीं ना? हे अम्मा, तुम्हार पाहुन तो तुम्हार कहीं नहीं, तुम्हार पाहुन ना हमका अपने घर से निकार दीने अम्मा। ए बच्ची, काहे का घर से निकार दीन नंदोई जी? अरे मोरी भौजी। अरे बहिनी, अरे वही का पहिले चाह पानी दिया, पूछत जाओ काहे का घर से निकार दीन। नाई काकी, अब चाह पानी ना पीबे, हम सब पी खाए के आए ना। हे हमारी नंदा रानी, तुम टेंशन ना लियो, बता त नंदोई जी काहे खातिर नखी निकार दीन, कौन गलती कइ दिहो? बता बिटिया, बता पाहुन, आखिर पाहुन त इत्ते सीधे साधे हैं, कैसे बाहर निकार दीन? आज तक का तो एका हल्ला तक का नहीं करी। हे अम्मा, जितना अपने पाहुने का तुम जनतू है ना, वतना सीधे नहीं तुम्हारी पाहुन। उ तो जजई के साथे रहा तो बैपरा तो वह मनई जाना था। अच्छा अच्छा ठीक है, शांति धरो। का बात है बताओ, अच्छा चाह लाए पी हम? नहीं भौजी, चाह ना चाहिए। ए अम्मा, कहत कि जा अपने नैहरे से स्कूटी लाया, तुम्हारा ने भाई जौन है कि एक गाड़ी तुम्हार भाई घर में धरी, दूसर गाड़ी निखरवाए लीसी। काने तुम अकेली बहनी आई अपने नैहरे की, का तुम्हारा हिस्सा नहीं ना? आखिर तुमका काहे कोनो चीज नहीं मिलत है? जा स्कूटी लेके आओ, तो जौन है कि हमका जौन है कि दिया हुआ है, हम चलाई। ऐसे कहिनी पाहुन, काहे जौन है कि गाड़ी तो दीना बियाहे बच्ची। हे अम्मा, जौनी बात तुम कहा तो वह बात हम कहा। हम कहा बा बियाहे में गाड़ी मिली है तुमका, 5 साल नहीं भई बियाहे का बे। तो कहते वो पुरानी होई गई, तुम्हारा आखिर भाई ने गाड़ी ली रहा तो दूसर नई काहे लीसी? जब ने तुम्हारा भाई नहीं ले सका तो का हमका नहीं दे सका तो लइके? तुमहू तो अकेली बिटिया आयो, का तुम्हारा हिस्सा बंटवारा नहीं ना? अने जाओ लइके आओ जाए तो फिर हम आए न, हमका घर से बाहर निकार दी। अब कहा था कि जब तक लइके नहीं हो, जब तक तुमका घर के अंदर एंट्री नहीं ना। यह तो कौनो बात नहीं बा नंदोई जी के। अब बहिन बता भला दीन के गाड़ी, अब बियाहे में यहाँ फिर उनका दीन जा रे, हम चाहे हवाई जहाज खरीदी, हमारी उनके कौनो बराबरी है? ला तो फोन लगा के दे, हम बात करबै ना पाहुन से। ऐसे बिटिया का ये घर से निखारा जात है? ए अम्मा, राय दे, हाथ पैर जोरी तोइसे, बात न कर अम्मा, मोरी बात मान ले। नहीं, जब तक न लइके दे आए स्कूटी, हम न जाबे घरे। हमका चारी बात सुनाई, मरबो करी, हम न जाबे। हे अम्मा, मोरी बात मान ले, बात करी है तो और बात बिगड़ी जाई। हे बनवारी के महतारी, बिटिया ठीक है तो कहत है, अगर तुम बात करी हो दामाद बाबू से, पाहुन से, तो बात ज्यादा बिगड़ी जाई, ठीक है? एक काम करो, अपन स्कूटी निखरवाए के दे दियो, वही ठो बात दबी जाई। का पता होई जात कबो माइंड चेंज होई जात है। लेकिन हमरी एक बात नहीं समझ में आवत, पाहुन तो आज तक का हमार इतना मान सम्मान करत ही, दान दहेज के ऊपर तो कबो आज तक का भी कुछ नहीं उंगली उठाइनी। आ जौन है कि कतना खुश है बियाहे से चीज बत जौन दीन गई, आ ऐसे कैसे अचानक जौन है घर से बाहर निखार सकत ही? अरे बनवारी के महतारी, ज्यादा ना सोचो। हाँ बिटिया आए, दे दियो, का भवा? उ तो काकी बात है, ठीक कहा तू है, तुम दे दीन जाई, बिटिया आई आखिर इनहुन का हिस्सा है, हक है। लेकिन यही भी कहू घर से निखार दिए, ई बात हमारे समझ में ना आई, टॉर्चर करे कहू, हैं? स्कूटी खातिन कहू घर से निखार सकत है? लड़िका बच्चा नान नान हुआ दुठैया, अब घर से निखार दीनी, जौन है नंदोई जी, हमका तो हजमे नहीं भई यह बात। आज चलो इनका डिमांड हम पूरी कर दिया भाई, अब काल का फिर घर से कौनो न कौनो बात पर निकाल दीन तब कि यह लाया वह लाया नहीं है जैसे कहू कौनो भरोसा। हे बाबूजी, हम नहीं कही तो ना दिया को ना दियो, लेकिन हम जाब ना बिना स्कूटी के। हम यहाँ बैठी रहब, कौनो बात नहीं, जिंदगी भर हम काटे के तैयार उनके बिना। अरे नंदरानी, ई का कहा तू है? जिंदगी भर ऐसे कैसे? नान नान दुठैया लड़िका है, ऐसे खाली एक स्कूटी खातिन जिंदगी भर, आय? पति का यहाँ छोड़ दिया हम, लड़िकन का छोड़ दिया हम। अरे अब का करी भौजी, हमार मजबूरी समझो, हम नहीं छोड़ी थे। जब वी जौन घर से बाहर निखार दीन इतना कह के कि तुम्हार भाई दुई दी गाड़ी खरीद ली से, एक रखी दूसरे खरीद ली, तुमहू ले आओ का तुम्हार हक का नहीं ना, तो निखार दी तो फिर का करे, जबरियन जाई मारपीट खाई। हमहू जानी थे पति बच्चन का छोड़ी के, हम आए ना लड़िकन का छोड़ी के, हम आधा जू लड़िकन के पास रखा आवे, लाई तरन लड़िकवा ना कहिया तो लावे नहीं दिहिनी तुम्हार नंदोई। अच्छा ठीक है, तुम टेंशन ना लियो, हम तुम्हारे भैया से कह के आज स्कूटी निखरवाए दई थे, लेके जाओ फिर। तुम तो चलाई लिए, तू लेके चली जाओ, ठीक है? ठीक है माँ भौजी, समझे तो हमार बात भला। चल रही है पतोहिया, बुलाई लिया जौन है फोन करके बेटौना कहिया, चली जौन है कि बैंक अकाउंट में हमरे जौन थोड़ा पेंशन का पैसा है, थोड़ा जोर बटोर के लै दिया स्कूटी का। अरे अम्मा, हमरी खातिर नहीं, अपने पहुने खातिर लिया है, हम का करबे स्कूटी? एक स्कूटी खातिर रिश्ता थोड़े हम अपने नंद का बिगाड़े द्याब। हे बच्ची, अब तक खुश हो? जा, अब जीजा ना गुस्सइहैं, स्कूटी लै दीन गवा, चलावत जा, तुमहू चलाई लिया तू, जीजो चलावा करिहैं अपने। हाँ भैया, अब तक खुश है ना? जौन है कि हम तो खुश ही नहीं है, लेकिन का करी, तुम्हरे जीजा वही तरह रहे। अब लइके जाई तब देख के खुश होइ जइहैं। जा बिटिया जा, अच्छा ध्यान से जायो, हाईवे पर यहाँ थोड़ा संभाल के चलायो। ठीक है अम्मा, नमस्ते, हमका चले दिया। अच्छा। ठीक है, जा बहिनियो। चला, कौनो बात नहीं ना अम्मा, लई दीन गवा हवे, अपन जौन है, अपनी हमार बहिनियो चलाए लई, अपन दुनो जने चलाए लेवा करिहैं। चलो ठीक है भैया, लई दीन गवा तो अच्छी बात है, लेकिन ई भी तो घर से निखारब, यह सब हमका शोभा नहीं दीना। अरे उनका चाहते रही तो फोन करके कहि देती कि भाई हमका जौन है कि स्कूटी चाहिए, ये निखारे उखारे कौन बात ही है। चलो ठीक, अच्छा जौन होइगा तौन होइगा। बच्ची हमार खुश है, अब नंदोई जी खुश होइ जइहैं, का करेगा? हो एक सिलाई के मशीनिया हम लायउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम लायउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। हो सीबै सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। सीबै सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। हो एक रेशमी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। हो एक रेशमी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना, नैहरे जो जइबै पिया ना। ओए का भवा नंदा रानी? ऐसे बता, कालिन गई रहा, आज कैसे फिर अचानक है? रोतू काहे? अब तो तुम्हें जौन है कि डिमांड पूरी कर दीन गए नंदोई जी के। हे भौजी, अच्छा रुकी जा, पहले बैठी रहा, पानी लइके आई था। ए भौजी, पानी पत्ता ना लइके आ भौजी, का करी, आज ना हमारी सास हमका घर से निखार दीन, घर से। अब आज का होइगा बहिनी, आज काहे का सास निखार दीन? वही दिन तो चलो स्कूटी मांग रही। ए भौजी, अम्मा कहाँ है? अच्छा बोलाइत है। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का भा बिटिया? हैं? अबे तक कालिन तुम चली जाए तू, आज कैसे रोत पीटत फिर आई गई? हे अम्मा, का बताई तोहसे, तुम्हार जौन समधिन है ना, समधिन आज हमका घर से तुम्हारी निखार दीन, हमार सास, हमार सास हमका घर से निखार दीस। ये इतना रोज रोज तमाशा थोड़को चली। अबहीं हम देखा नंदोई जी का फोन लगाई थे ना, कब तो नंदोई जी घर से निखार दिया है और कब तो सास जी घर से निखार दिया है, कौनो तमाशा बनाई रखे। हाय नहीं भौजी, नहीं, तुम्हारे हाथ पाँव जोड़ी थे, हुआँ का फोन ना करे, नहीं बात बिगड़ी जाए। हम केस करबे, केस, पुलिस कंप्लेन कर द्याबै हम, हाँ, रपट लिखवाई द्याबै। बहुत बना थी, कह दिया ज्यादा कमजोर ना समझे हमका सबन का। हाँ रे पतोहिया, तो ठीक कहत, केस तो करइन के परी, चल थाने रपट लिखवाई के आवा जाए। अरे नहीं अम्मा, तोहरे हाथ जोड़ी थे, ए भौजी, तोहरे हाथ जोड़ी दोनों जनन के। रपट लिखवावे जाए, कौनो फायदा नहीं, बदनामी ऊपर से गांव भरे में होई, तोहरा खर्चा लागी, उनहू का लागी। पहले हमार पूरी बात तो सुन, काहे खातिर निखारिन। बता तो तई काहे खातिर निकारिन, हमहू तो जानी आखिर। बनत तो बड़ी तोर सास सीधी साधी, कही हमके जौन है हमका पतोहियन का नैहरे कुछ ना चाही। अरे अम्मा, तुम नहीं जानते, बहुत लालची है, ऊपर से कुछ और कहा थी, अंदर से कुछ और उनके सबन के मन में रहा था। ये अम्मा, कहा थे का जौन है, लड़िकन के कपड़ा, हमरे कपड़ा, सास कहिन, आ उनकी जौन हमारी तीन ठे जौन नंद है, उनके कपड़ा, सबके अपने नैहरे से खरीदवाई के लइके आओ, जौन है कि नहीं तुमका ई घर में हिले ना द्याबे कहिन। बताओ भला, तीन तीन नंदन का कपड़ा और इनका कपड़ा, सबका सासन का कपड़ा दीन जात है, कौनो तुक होत, शादी बियाह होत, मूड़न छादन होत, निकासन होत, तब दीन जात है। ऐसे थोड़े बिना मतलब केहू कपड़ा मांग लई। हमका तुम्हारी सास के रवैया ना नीक लागी रही और ना तो तुम्हें मनसेधू के। अब हमरे गुस्सा ही आई रही, मन करत बहिने हम उनका फोन लगाए के बहिने हड़काई। नहीं भौजी, नहीं, हड़कावे के जरूरत नहीं ना, बात बिगड़ जाई। अगर कहीं फोन करिहैं कहू तुम्हारे नैहरे वाले, तो हम जौन है कि बिल्कुल मानब ना, हमका चाही मतलब चाही, नहीं तो घर में हले ना दिया है कहू। इनके तो बार बार डिमांड बढ़ता ही जात है, कब तो स्कूटी चाही, कब कपड़ा, फिर काली का कुछ और डिमांड बतइहैं। का करी हम अम्मा, बिटिया बिया है तो कुछ तो सहन करे इनका परी। फिर एक काम करो, चलो हमारे साथे मार्केट चलो, कपड़ा पड़ा ले आई, चलो। अच्छा चलो। कुछ बहुत पैसा हम जोरे बटोरे धरेन, कुछ भैया तुम्हरे दइ गए। आ चलो ले चले लड़कवन का लइ देई, नंदन का लइ देई, तुम्हरे साड़ी धोती कुर्ता सलवार जौन खरीदवावे क होए, आ तुम्हरी सास का लइ देई। चलो फिर दोबारा एक की बाद तिबारा कौनो डिमांड I तो फिर हमसे बुरा केहू होई ना। अम्मा, थोड़े बहुत रुपया है तुम्हरे पास? जा अलमारी पर से लइ लियो जाए, बेगे मइहाँ धरी है, लइ लियो जाए, 2-3 हजार तो लइ लियो। आ भौजी, आओ, स्कूटी स्टार्ट करी, जल्दी हम बैठ लिए ही मइहाँ, और मार्केट करी आई चला, फिर जाए अपने ससुरे, दुइ दिन लड़कवन का छोड़ के आए ना। हे बहिनी, चलो बाहर अपन स्कूटी निकारा, हम आइत है लइके पैसा। जाइत अम्मा कराए के लाई, लेकिन तीसरी बार अगर कौनो डिमांड करी नी, तो फिर हमसे बुरा केहू होई ना, इनके पहुँच जाबे हम ससुरारी। हाँ रे पतोहिया, नीक तो कुछ हमहू का नहीं लागत, काहे कि अब अबे तक का अत्ते साल होइ गए, 5-6 साल बियाहे के, कबो केहू कौनो डिमांड नहीं करा। अब कैसे अचानक कैसे होइ गवा, जौन है दिमाग ही पलटि गा एकदम से। जा अच्छा ठीक है, कपड़ा लत्ता देवाइ ला पूरे घर भरेन का, फिर देखा जाई आगे का। ए दादी, अम्मा कहाँ का गए? बैठत जाओ, अम्मा बा मार्केट गए तुम्हारी, खाना वाना निखारे को तो हम निखार दे, खात जाओ। हमका अम्मा चाही, खाना ना चाही। अरे तो अम्मा मार्केट गए, चलो अच्छा बैठो भाई, अम्मा आवत होई, बैठो। अच्छा भौजी ठीक है, हमका चले दियो बा। लड़िका हुआँ नान नान इंतजार करत होइहैं, जौन कपड़ा लत्ता लइके आन मार्केट से सब यही डिग्गी मइहाँ डाल लीना। हाँ बच्ची जा, फिर कौनो बात हुए ना दोबारा तो बतायो बहिनी, अब की तो छोड़ब ना, अब की तो दुई बार सहि लीना। ठीक है भौजी, नमस्ते। चलो देखी तो भला अब की अगर कुछ कहिन नंदोई या इनकी सास तो फिर अब की हम बतलाब अच्छे से इनसे पंचन से। बियाह के 5 साल होइ गई, 6 साल, अब इनका जौन है लेन देन चढ़ा। अरे मनई फोर व्हीलर खरीदे चाहे गाड़ी खरीदे नैहरे मइहाँ, नैहरे का कौन पटैती इनका करे के चाही? हने हम खरीदी गाड़ी तिनहुन का दई लइके, बियाह शादी में दई दी इनका फिर बार बार दई। ऐसा नंदोई जी बड़े चालाक निखारी। जाई सासू अम्मा के पास बताई जाए कि खरीद के दई दी ना। अरे कहाँ गई हो सब जने? हाँ, हाँ, तो सब जने घर मा आइ गए नैहरे से मिलजुल के। परसवो गई, नरसवो गई, कतनी बार नैहरे मा काम रहा था। अरे कुछ काम रहा, अम्मा बोलाई ना, कहती नहीं कपड़ा लत्ता खरीदेन, लड़िकवन खातिन, तुम्हारी नंद खातिन, तुम्हारी सास खातिन, लई जाओ आए। अच्छे, अच्छे। अबहिन कौन त्योहार है, तो कौन मूड़न छादन है, तो कपड़ा खरीद दिहिन सबकी खातिन। अरे बहिनीवा का बियाह तय करेन, वही में दई देती है अपन, बार बार का खर्चा फिर बियाह में देक परी। एक तो तुम लिया तो नहीं ना, महतारी हमार दिया तो लिया नहीं दिया तो। अरे लई का, अब फालतू में लई, कौनो त्योहार हवे तो लई दई। अरे कपड़ा तो हइये पहिने भर का सबके लगे, त्योहार हुआ तो लइके दियाबे करी तो। आखिर हम नहीं लेते, वो और लइके दई दिया था। कहूँ ऐसा तो नहीं तुम नैहरे वालेन से अपने मांगे हो, कपड़ा लत्ता खरीदवाए हो जबरदस्ती। देखो भाई, खरीदवाए हुआ तो हमका यह बिल्कुल पसंद नहीं ना। हम नहीं चाहित कि हमरे घर के बेइज्जती हुए, समझ गयू? आज के बाद कौनो सामान खरीदवाए हो ना, हम ना सुनी कबो। और नहीं तो फिर पता चला कि खरीदवाए हुआ तो यह कहे कि दामाद बाबू पहिनाई नहीं पावत पाहुन लड़कन का कपड़ा लत्ता। खरीदवाए नहीं, नहीं तो हमार महतारी अपने मन से दी, हमार भौजी खरीदवाए के। चलो हम जाए भीतरे धर दई जाए, नए नए कपड़ा लड़कन का पहिने खोई जाई हैं। हमरे कुछ समझ में आए नहीं रहा। अबहिन स्कूटी लइके आई नैहरे वाले, इनका दई दिहिनी ना, तो कौनो जौन है कि ऐसा रक्षाबंधन परा है, ना त्योहार, आखिर कौने नेग अचार में स्कूटी दई दिहिनी, और ना तो जौन है कि कौनो ऐसा त्योहार की कपड़ा दिए वाला। पता नहीं कैसे हमरे समझे में नहीं आवा ससुरारी वाले। अरे त्योहार में दई दिया, शादी बियाह में दई दिया, काया अतने लंबरदार होई रहे, अपने घर के हुए, हमका ई सब नहीं नीक लागत जौन है कि दिए। अब यह मनई कहे कि खरीदवावत ही नहीं ना जौन है लड़कन का यहाँ कपड़ा लत्ता। अब की कहीं फोन आवे तो कह दिया, "बस सासू अम्मा हियाँ के लिए कुछ ना करा करो, आखिर हम कमाई धमाई तय का लड़कन के कपड़ा लत्ता नहीं खरीद सकी थे। जतना हमरे सामा का आशीर्वाद वतना खरीदते पहनौते हैं।" लिया सासू अम्मा, आज फिर तुम्हारी खातिन पियाजे का पकौड़ी बनाए दिन, खा लिया। हे पतोहिया, हमका पियाजे का पकौड़ी ना बहुत पसंद, खाई ले तोहूँ, खाई ले, हमका अकेले भर का थोरे बनवाई थे। अरे सासू अम्मा, हमका ना खवा, हम डाइटिंग पर है ना, जौन है थोड़ा पतरिया आई जाए, बहुत मोटी है ना इस समय। डाइटिंग पर जब देखो, जब यह डाइटिंग पर रहा, पतरिया तो कबो नहीं ना। अम्मा रे, ए अम्मा। अब का होगा बिट्टी, अब कालिन तो गई, आज फिर आई गई। हे अम्मा, का बताई तोइसे? हे अम्मा, का नाम है ना, कैसे बताई, समझे नहीं आवत हमरे कुछ। हे बच्ची, बताओ ना, अब का होई गवा? अब तो नहीं तुम्हारी सास और तुम्हें जौन है कि मनसेधू घर से निखार दी नी, अब तो सब कुछ दई दीन गा, कपड़ा लत्ता खरीद दीन गा, स्कूटी खरीद दीन गा। हे भौजी, का बताई, पता नहीं कसा के 5 सालन से तो ठीक ठाक रहे, अब रोजे नौटंकी, रोजे मारपीट, रोजे घर से निखार दिया थे एक से एक बातन में। आज निखार दिन फिर हमका हमारी सास घर से। अब का होइगा बहिनी, अब काहे घर से निखार दिहिनी? ए अम्मा, का बताई, वो कल दाल चढ़ाए रहन, दाली अरहरीवा का किया, तब कुकर मइहाँ सीटी हुआ बाजत नहीं रही, तब डंडा से लकड़ी से ऐसे ऐसे करी तरन खराब होइगा ढक्कन वक्कन, कुकर उकर फाटि गवा सब। तब कहिन कि जा अपने नैहरे से दूसर कुकर लइके आ, तो हमरे घर में कदम धरे, नहीं तो हियाँ कौनो पैठारी नहीं नी घर में। का करी अम्मा, हमसे जानी बूझ के कुकर नहीं फाट। हे अम्मा, हमका खुदे इतना रोज रोज शर्मिंदगी होत, इतना रोज रोज पठाई दियात पंचे, लेकिन का करी अम्मा, हमहू का करी? हाथे में 1 रुपया नहीं न कि भला हम कुकर लइके दाली बनाई लई। का करी अम्मा, हमरे ससुरे वाले बहुत ही ज्यादा बदतमीज होई गे। हे अम्मा, का करी, हमरे हाथे में 1 रुपया होती तो हम हुए मार्केट में कुकर लइके लौटि जाइत। हियाँ हमका आवे का ना परतई। हे अम्मा, हे भौजी, तुम्हरे पंचन के सामने हाथ फैलावे मा हमका नीक नहीं लागत है। का करी भौजी, बहुत शर्मिंदा हवन, लेकिन बहुत मजबूर हवन। लेकिन भौजी, लेकिन अम्मा, एक बात अउ कहे दई, पुलिस कंप्लेन ना करो, रपट अपट ना लिखवायो, नहीं बहुतै बड़ी बात बढ़ी जाई। हम नहीं चाहित कि हमारी बदनामी हुए। अच्छा बहिनी, तुम यहाँ बैठी रहा, हम पानी लेके आई था। का जानी काहे हमका कुछ गड़बड़ लागत है। फोन तो करके हमका नंदोई जी का बुलावे का पड़ी। बतावा भला, ऐसे कैसे रोज रोज घर से निखार देई कहूँ? आज चाहे जतना रोके नंदरानी, नंदोई जी से बात करइन का पड़ी। अपना सबे सामने नहीं आवत है, ना तो इनकी सास, आ वही का बिचारी के परेशान करी जब से। आज हम फोन करके बोलाइन ले चोरी से चुप्पे। हे बिटिया, कैसे का, हमरे कुछ समझे में नहीं आवत। हम तो कही तो पाहुन का बोलाई ले एक बार। अरे नाही अम्मा, तोहरे हाथ जोरी त बात बहुत बिगड़ी जाई। हेलो, हेलो, हाँ नंदोई जी। अरे नंदोई जी, थोड़ा ऐसे अउतू तई ड्यूटी पर से, तो बहुत जरूरी काम रहा हवे। अब का है ना, तुम्हरे साले साहेब है नहीं ना, और मनसवा के यार काम, कौनो काम बहुत जरूरी रहा, तो चले अउतू, 2 मिनट का टाइम मिलते तो। हाँ, हाँ, बस आधा घंटा में हो जाए, निपट जाए काम, चले जाए। ठीक, रखी थे फोन। आज तो हम नंदोई जी का सबक सिखाइन के रहबै। बतावा भला, हमरी नंदरानी के भी परेशान करी हैं सब जने। अपना परेशान करी करके वही का घर से निखार के अपना बैठी ड्यूटी पर। नान का लड़का छोड़ के बिचारी बार बार वही का भगाए दिया थी। जाए तो देखी पानी वानी लेके जाए अपनी नंद का। हे नंदरानी, टेंशन ना लियो, अच्छा कौनो बात नहीं, कुकरवा खरीद के दे दियाबे, जहाँ तनी सामान दिहन, जहाँ कुकरवा दे दियाबे। हाँ लियो, पानी पियो पहले। का पतोहिया कुकरवा दे दिया है खरीद के? इतना तो उनका रोज का रोज, रोज का रोज हमरी बिटिया का परेशान करब होइगा, हैं? चीज भत्ता के तो कौनो बात नहीं, ये कौन तौर तरीका होत कि हमरी बिटिया का घर से बाहर निकाल दिए केउ? अरे सासू अम्मा, तुम शांति धरो, थोड़ा हमका बात करे दियो। पानी पी लियो नंदरानी पहले तुम। हे भौजी, हमरे मुँह में पानी ना जाई जब तक कुकर ना लाई के दिया हो। अरे बच्ची, तुम टेंशन ना लियो, तुम्हरे भैया का फोन कर दी ना, और जौन है लइके बस आधा घंटा में आइन रहे। का रे पतोहिया, जौन जौन जी उ कहत रही है काल का हमार घर दुआर खेती पाती लिखवाई लिया, मांग लिया तो वह दे दिया है। दे दिया भाई, काहे ना दे दिया सासू अम्मा, इंसान से बढ़ के थोड़े कुछ है, हमरी नंदरानी से बढ़ के कुछ है का? हमार भौजी बहुत अच्छी हवे। अरे भौजी, बोलाए रहा है। अरे दादा, दादा, ये हमार मनसेधू यहाँ कहाँ से आइ गए? अब तो पोल हमार खुली ना जाए कहूँ। हाँ भैया, बोलावा काहे नहीं रहा है? हमरी नंदरानी आई है। ए हियाँ का करती? रोज हियाँ आए ठाड़ी होती। हे सासू अम्मा, हमका एक बात बताओ, अपनी बिटिया के रोजे काहे बोलाई लेतू? अरे मनई का यहाँ शादी बियाह करे है तो अपन ससुरार संभारे के चाही कि नैहर संभारे के चाही? यह सवाल हम जब तुमसे पूछी दामाद बाबू, ता रोज रोज हमरी बिटिया का परेशान करत हो। परेशान? अरे, ई का कहा तू सासू अम्मा, ऐसे कैसे बात कर रही हो? आज तक तुम्हरी बिटिया का यहाँ हम एक थप्पड़, एक अंगुरी तक का नहीं छुआए ना, तुम परेशान करे के बात कही रही हो, ऐसे कैसे बोल दी हो तुम? हे नंदोई जी, झूठ बोले तो कोशिश ना करियो। ई बतावा पहिले, पहिले स्कूटी मंगवाए हमरी नंद से, घर से बाहर निकाल के टॉर्चर करके, फिर कहे कि जाए के कपड़ा लत्ता, तुम्हरी महतारी कहिन कि घर भरन के खरीद के लाओ, नंदन के कपड़ा लत्ता सबके मंगवाया, ओई में 4-5 हजार रुपया खर्चा करेन, आ फिर ई जौन है कि तुम्हरी महतारी काल इनसे कुकर फाटी गवा तो कहिन कुकर लइके आओ। अरे इन्हें कौनो रेन के नाही रोज रोज के मांगे के, आय भिखारी हो, पूरा भिखारी। मांगे के कौनो समय हुआ था, सीमा हुआ ना दमाद बाबू, तौ हमारा नाम सुंदरा नहीं ना। अरे भौजी, अरे सासू अम्मा, ई सब का है कहा जा तुम पंचे? हम तो ये स्कूटी जौन लइके गई रहा तुम्हारी नंद, एमा नाराज होइत रहन कि अपने नैहरे वालेन से कहि दियो कि बिना कर्जे परोजन के त्योहारन की सब काहे जौन है कि गिपट द्यात है, और कपड़ा लत्ता लइके गई, तब हम ओहिमा गुस्सानेन। हम तो खुदे यह बात कहवइया रहन तुमसे पंचन से कि जौन है कि हमका ई सब कपड़ा लत्ता हमारे लड़कन बच्चन का ना खरीद के दिए, हमारे घर भरन का ना दिए खरीद के। हमका खुदे खराब लागत है कि का हम जौन है कि खवा पहिना नहीं पाइत अपने लड़कन बच्चन का यहाँ। अब सही सही अपने मुँह से कबूलतू सच्चाई कि फिर हम हियाँ तुमका लतियाब शुरू कर दई। जब लाए के ना दिया हमरे मन के कपड़ा लत्ता, हमरे लड़कन के मन के ना लाए के दिया, सस्ते मद्दे लाए के दई दिया है स्कूटी का। कई महीना से कहित रहन, तुम कहत रहे कि का करिया स्कूटी, तुमका कौन काम धंधा स्कूटी चलावे, हमरे पास कौनो बजट नहीं ना। तो जब लाए के ना दिया कौनो चीज बात, तो फिर नैहरे में यहाँ मंगबे करब, औ कहाँ का जाई? देख लिया, सुन लिया सासू अम्मा होरी, सुन लिया भौजी होरी। देखे पतोहिया, मतलब दमाद बाबू कमी नहीं, हमरे बिटियन में कमी है। जाओ नंदरानी जाओ, घर भरन का बदनाम करी करके चीज बात त मंगतू है तुम। तो का करी भौजी, जब ई नहीं पूरा करी पावा थे, तो का हमारा नैहरे में हमारा हक्कू नहीं ना, हमारा तो आखिर आधा हिस्सा है। हे बिटिया, एक बात कान खोल के सुन लियो, मांगे का यहाँ मांगो, तुम्हारा पूरा हक है, तुम्हारा आधा हिस्सा है यहाँ, मइके में पूरा हक है, हमेशा मरते दम तक है। लेकिन एक तौर तरीका होत है, जौन तुम्हारा तरीका रहा ना, ये बहुत गलत रहा कि अपने ससुरे वालन का बदनामी करी करके यही बीती जौन है कि चीज बात मांगो, वहाँ प्यार से मांगो, प्रेम से मांगो। प्यार प्रेम से मांगतू बच्ची तो का हम पंचे दईत ना, हैं? दमाद बाबू का यहाँ अपनी सास का बदनाम कर करके यही बीत के काम करे हैं। भौजी, प्यार से मांगी तो तुम तो पंचे दई भई रहा, ये खातिर हमका यह ड्रामा करे के पड़ा। देख लिया अपनी बिटिया का असलियत, अपनी बिटिया का सच्चाई। बताओ भला, हमका हमारी महतारी का बदनाम करिस, आज तो इका हम घरे चले दियो, इका हम अच्छे से लतियउबे, छोड़ब ना। अब हम जाइत है, जो मन हुए जौन सुनावत जा अपनी बिटिया का। हमहू जाई जा अपने ससुरिया, अबे तक का जौन निकाल लीन तो पंचे से निकाल लीन, अब थोड़े दिया हम। जा बहिनी, नंदे तो बहुत देखे, लेकिन तुम्हारी तरीके के नहीं देखे ना। चलो पतोहिया, अब तो एक असलियत सब जने जानी गए, अब कौनो चीज मांगे तो का दिए का नहीं ना। यह संस्कार यह सीखे है, हमारी बदनामी कराई थी दमाद बाबू के सामने, हमारी इज्जत लई डूबी, अपन तो लई डूबी। अब जाओ, जाओ, तुम कूटी जइहा बहिनी, अब बहिन पाहुन तुमका अच्छे से कूटिहैं। देखा तो बहिनी भैया बाबू लोग, आजकल यहू तनकी नंद परी कि ससुरे वालन का बदनामी करी करके अपने ठगई। अरे प्यार प्रेम से मांग लियो, नंदर रानी का यहाँ पूरा आधा हक होत है, लेकिन ये तरीका जौन अपनाइन है बहुत गलत रहा इनका। बाकी आप लोग जौन है वीडियो कैसी लगी आप लोग जरूर कमेंट करके बताएं। भैया बहिनी बाबू लोग, और जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, प्लीज दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है तो जरूर सब्सक्राइब कर लियो भैया बहिनी होरे। अब लाइक कर दीन करो, प्यारा प्यारा कमेंट में अपन अपन राय जरूर लिखो सब जने। बहुत बहुत दिल से धन्यवाद सबका वीडियो देखे के लिए, पूरी वीडियो फुल वॉच करे के लिए। और जौन है कि तब तक के लिए बहिनी होरी दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, नमस्ते, गुड बाय। मिली तो बहिनी होरी नेक्स्ट वीडियो में।